हाँ भाभी, नमस्ते। अरे हम ठीक है, तू कैसन हऊ? का बताई, जब देखा तब ये तो हमेशा खाली पैसवा कौड़ी बिना मारत पीटत रहत ही, जिधर से आवत ही नीचे झौहात रहत ही। ना भौजी, कुछ खाए पिए के तो मिलबे नाहीं करत। अगर मुँहे कौनो चीज लगाए तो ऐसे जान ले झरात रहत ही जैसे कुकुर झराए। हाँ, ठीक बा, बनाए रहे खाना भी खाए नाहीं है। गहन चौराहा पे, पता नाहीं कहाँ बाटे। आवत होइहीं, कहीं गहन। का रे, का बतियात है? रखा भाभी, तोसे बाद में बात करा। भाभी है? क्या? भाभी है? कैसन? हेलो, हेलो, ई भाभी राख भल्ला रे। क्या है? भाभी है। ती बोला का हम तोर भाभी आई थे? नेटवर्क ना होए। तै बतलात रहे नेटवर्क, हमरे के बतला नेटवर्क एकर गायब होई गया? वो नहीं रही, देख लेना, डायल नंबर वन तो बा। नंबर एमे नाम हम लिखे नहीं बा। हाँ? लिखा बा जानकी भाभी। तोहूँ काटब, तोहरे जानकी भाभियो काटब हम। यो जान लो, हमार नाम चघरू हो। पकड़ा है क्या अपन? देश के सारे एकदम दलिद्दर हैं, एकदम बदछूट हैं सारे, कौनो काम के नहीं हैं। बियाह में सारे कहन कि तोहका दू चक्का देबई, हम कहे अच्छा ठीक बा, दई दे। बियाह में नहीं देन, कहा दोंगे में देबई, दोंगे में सारे नहीं देन। हाँ, और फिर पहिल पठौनी, पहिल पठौनी देख लिया, जानकी भाभी बनी है, जानकी भाभी के हम ना मानकी भाभी कह देबई हम। बिना अगर दू चक्का लेकर अब यहाँ तक अगर आए हमरे घरे तो ठीक होए होए ना, समझ ले। बुढ़ाई दांत तक दू चक्का लेबा। का कहे? पूछ रहा है, जब पैसा ना हो तो दिहन ना होते न। तब काहे मान लेन ससुर, काहे मानेन? नाहीं माने के रहा सार कौन का? अपने कमाई से नाहीं बा कुछ। अरे तुम अपने कमाई लेत ना लेत काहे माने लो? जिन माने होते लो। कहे रहन जब होई पाओ तो दिए ना होते। अगर ज्यादा बोलबो दबाए देब गटई, अगर फालतू हमसे बक बक करू तो, समझू कि नहीं? ज्यादा यहाँ टिबल टिबल छांटा मत हमसे। गरीब मनई हन कहाँ से पावे? अरे गरीब, बस फालतू बोल मत, बोल मत। बोले फिर ठीक होए होए ना, समझ ले। मूड हमारा खराब मत कर। इतनी बड़ी है तईने, हमका पता बा। अपने रोजी रोटी से खुदा ही लोग परेशान रहती है, हल्का ही हमेशा ही। रोजी रोटी, रोजी रोटी, हाँ? भाग से। लागत नहीं का तू हमें हट, हट, हट जा, हट जा, हट जा से, हट जा से। रोजी रोटी, हमार रोजी रोटी नहीं देखता, जहाँ बीते, और जहाँ ना बीते हो रोजी रोटी देखू, जा सार खे वहीं के खा, हट यहाँ से। रोजी रोटी देखता है, जहाँ बीते हुआ नहीं, अंत तक रोजी रोटी खूब चलता है इनका। चली जाते हो हम आउब ना। का हो भौजी, कहाँ जात है? छोड़ा भैया, हम अपने नैहरे जाते हैं। का भा बतउबे पहिले? हम ना रहा भैया। का बात भा बतउबे पहिले? कहाँ जात है? हम जाते अपने नैहरे भैया। काहे बिना बतउबे पहिले का भा? हम ना रहा भैया, हम बहुत उबियाई है। कुछ कहे न का? रोज रोज हमें ताना सुनावत हिन कि तोर भैया गाड़ी कहे रहन, तोर भैया घड़ी कहे रहन, ई नाई दिहन, ऊ नाई दिहन। अब हमार भैया गरीब हैं तो कहाँ से लई आई के कुल इनके दई दे? हमेशा हमें वही सब ताव से मारत रहत। चल अच्छा, पहले चल, पहले घरे, अच्छा चल। हम जाए भैया, हम अपने नैहरन रह ले भैया, ना रह। भौजी सुन पहले, सुन पहले। भैया उतर। घर के बात घरे रहत है। चल भैया लगे हम बात करत हई ना, चलाओ। का भैया? के आप? अरे भैया पटेल है हो, आवा। का बे यार? का भौजी कहाँ गुस्सान चली जात बे यार? अरे जा, जा रे। अरे अब भैया समझबा पहले का भा? हट यहाँ से, हट, हट यहाँ से। अरे यार, हट, हट, हट जल्दी यहाँ से। रुका रहा यार, रुका रहा। यार, रुका रहा यार। इन नौटंकी कर देख के हम थक गए। रुका रहा, पहले का भा बताऊ, का बात है, काहे अरे गुस्सा चली जात हो? फोन चालू रहता है यार, कहाँ बतला थी बताओ हमका, कहाँ बतला थी? अरे भौजाई से बतियात हो, बहने से। अरे भैया, भैया। हट, हट जल्दी यहाँ से, हट। नहीं, रुका, रुका। हट यहाँ से। रुका यार, सुनबा पहले। यार, पता बा, पटेल? जब हालो समाचार बिना फोन न करे। एकर जब तक हम ना रहबे, एकर खूब नेटवर्क पकड़े। हाँ। हमरे उतई मान पता न कौन नेटवर्क एकर रहा तो हमेशा उड़ जात है। जब ये आवा करें, दे दो के बतिया लेवा करें। ये भैया इनके मोबाइल। हट जाओ तब, खाली लाठी मारे का काम है। हट जाओ यहाँ से, समझो नहीं? चलो भाई। बात रहे ना, हम ना रहब, हम हट, अच्छा भौजी। हट यहाँ से। हम ना रहब। हट यहाँ से, हट यहाँ से। बैठ ना तई। चला यार भैया, पहले घूम के आवा जाए खेते बारी ओरी, चला पहले। जे भौजी तई घरे में पहले। मूड हमार मत खराब कर। जे तई इतना है ना, हमको कुल पता बाटे। जे, चला यार, नहीं। चला पहले, पहले। रोज रोज चाहे लगा रहा था यार, गाँव के सामने बेइज्जती नाहीं करे चाहे तू एक भलवंशी। मनई के बात रखे के पड़त है, नाहीं तो चली जाब ना, कभी झकबो न करब। का बताई हम, जौन नदी गाड़े खिया अपन ननद हम कह दिए जान ला। हमरे ख्याल से हमेशा हमरे बिट्टी को मारते ही रहत का। कहाँ गए उन्होंने ना देखात हैं आज, वैसे हम बताए दे के। का हो? का बा जानकी? चुप रहा, बहुत परेशान है जान ला, का बताई हम। एक बिट्टी फोन लगा रहे हैं, जाना जान ला, बहुत परेशान बाटी बेचारो। का कहत रही? हमसे बतियात रही, हम समझ नहीं पावत नदिया गाड़ा कितना उनका मारा था। कहो जब वो हमसे बतियात रही है, फोन चालू रहा, हम सुनत ही है। हाँ। सिर्फ आवाज एक बार हमका सुना, खा जना मारत रहा बिट्टी को। आज फोन किहे रही? आज फोन किहे रही, हाँ, तू ऐसन करता जाता, उनका हाल लेवता जान, बहुत परेशान हमका लाग बेचारो बाटिन वो। सरवा बहुत न बहि गवा एकदम। चुप रहा, हम कहती अगुवाई भलुआ तनी बढ़िया से दाएं इतना मारे रहा। बियाह शादी कराओ चाहे कहो इतना। आजुक बात है, अबे फोन चालू रहा तब फोन चालू रहा यार, हम बतावत ही खुदे में कतवार भरत रहे, ओकरे बाद बतियाइन हमसे बेचारो फोनवा नाय कटाओ, उन लगिए गड़ा त उनको मारे लग जान। अच्छा, हम बहिने जात ही, लेकिन हे जानकी, हाँ? पैसा तो नाई बाटई, ऐसन करा ने, तू घबरा जिन, हम जात ही ने, हे बिमलेश सेठ खिए। हाँ, ले, सुना, ले, देखा, बहिन बिटिया है, बहुत जेका कन्हैया कहत हैं। हाँ, हाँ, बहुत। तो उनकरे हियाँ जात ही, पैसा ले लेब, एकरे बाद तब हम वहाँ जात ही, हाँ? तू जा, जल्दी जाना, बहुत हाँ, हम जल्दी जात ही, जानकी। हाँ। का बताई, एक हमार बहिन बाटे, इतना परेशान सरवा कई देत। अरे यार, एहन देखत है, कबाड़ डाले हैं। अरे एहन कुछ चलावा उलावा यार, तोहन कहाँ गया सब मिले? ए, तेरी की। हाय। सेठ पालागी। खुश रह, खुश रह। सेठ, हम आपके पास आई ही कुछ काम से। अब घर अगर है, आप मिले ना आई। अच्छा, अच्छा। तो पता लाग कि कहतन खेतवा ओरिए गए हैं। हाँ यार, खेते गए रहे, खेत देखे तो पकी के खेतवा को जोतावे। सेठ, हमार थोड़ा मजबूरी बाटई सेठ, हम जहाँ अपन बहिनिये किहे बाटी ने, हाँ, हाँ। सरवा बहुत कमीना निकल गया बाटई। अब बहुत मारत पीट है सेठ। अच्छा, अच्छा। अबहिन हम खेते से आए त हमरे मैडम बतावे लागिन। अच्छा, अच्छा। कहाँ रख चला जाता, हाल समाचार लेते अउते। हाँ, हाँ। अबहिन फोन किहे रहन मजन फिर मारे से बहुत। अच्छा, अच्छा। सेठ है, लेकिन हमरे पास पैसा ना आई सेठ, जानते ही है हमार स्थिति है समय। अरे यार, पैसा अब सेठ कुछ ही होए दे दे। हम चला जाए, बहिन ये है। अब यार, सरवा कैसे मारे, कैसे नाई मारे बाटे, हाल समाचार लेते आई। लेकिन यार, तू हमार हाल जानत है ना? सेठ, हमहू कुछ जानता है ना, रईस मनई यही, गरीब भले ही, लेकिन रईस मनई यही। चलो, ठीक है। अब कहियो दाएं तोहसे लई चुका ही पैसे। चलो, ठीक भी, कोनो बात। कितना चाहे? सेठ, दे दे, 1000 रुपये दे देते। 1000? हाँ, 1000 दे दे। लेकिन यार, कब तक देबे? सेठ, दे देब 4-6 दिन में, नहीं तोहार कौनो काम कई देबे हम। चल, ठीक। लेकिन थोड़ा जल्दी करे, हमारा ठीक सेठ, सेठ जान ले, दे देब तुरंत ही हम, नहीं तो कौनो काम तोहार कई देबे। चलो ठीक है, लेकिन ध्यान दे। हाँ सेठ, बड़ी मजबूरी बाटे यहाँ। चलता ही, अच्छा। खुश रखो, जा। जानकी। का? हम जात ही बहिनिये किए, सेठ पैसवा देहेन है हमका। पैसा पाया? हाँ, 1000 रुपये देहे हैं। जा हो जान ले, बिट्टी मार बहुत परेशान है, जाना हम का बताई, कैसे घरे दुआरे तू कई दिहे बाटे है। पता का करी जानकी? दाना पीना खाए पावत ही कि नाई। तू जा, जा। अब ओकरे नसीब में जवन लिखे रहा, ओका के टाल सकत है? तू जा, बात मत कर, जा जल्दी, पहले उनका ठीक है जानकी, हम जात हाँ, जा। बतावा, हमार अकेला ही बहिन बाटे। अरे, ये दुख दे। बहिनिया किए पहुँच गए। हमार बहिन कैसे होए, अब पहुँचे के बाद ही समझ में आए। का बहिनी, कैसे बाटू? रो जिन पागल, रो मत। हम सुने हैं ने, भागत चला आए ने। ते हमरे रहते कहाँ चले? ए बहिनी, तोर भाई जिंदा बा ने, ते काहे चिंता करता है? हे भगवान, हम ना जानत रहे, हमरे बहिनी केतना दुख पड़ी है भगवान। बहिन, तै चुप रहो, चुप रहो, चुप रहो। अरे यार, हमार कई बहिन रही, बतावा। सरवा ये दुख तकलीफ देत है, जेकरे सहारे का हम भी है, जब उहे इतना तकलीफ दे तो दुनिया का कहई? का बताई भैया, अगर भौजी के फोनवा आए रहत, अगर बतियात रही तो पहुँचत ही अपना छिनी बतियाए बिना फोनवा। पता नाहीं कैसे फोनवा हमार नाहीं साथ देत, उनकी नाहीं आवाजिया नाहीं आवत। बड़ी मार मारत है भैया। शंका करत का बहिनिये? बड़ा शंका है, बताई जरा नतिया, ऐसे हमेशा शंका ए बहिन, तोर सुहाग पड़ जात है ने, नाहीं तो उनका हम मुआइन देइत। भले हमका जेल काटे के पड़तई। ऐसे भल तो भैया, बन से तुस बढ़िया राख, हम कुंवारा ही मर गई होइत। ए बहिन, संतोष के रख, जान कौनो दिन सुधरिन जाए, जब ठोकर का तो खाए ना तब सुधर जाए। बहुत मारत ही भैया। हाँ बहिन, हम सुने हैं, बतावत रहेन तोहरे भाभी, हम गए खेते से लौटे रहेन ना, तोहरे भाभी बतावे लागिन, कहे तोहरे बहिनी के बहुत मारे हैं, जा बिट्टी के हाल समाचार लेते आवा। अब भाभी ठीक है भैया? हाँ, हाँ, बहुत बढ़िया है, कौनो दिक्कत ना है बहिन। तू ठीक है? बस तोहरा ही खातिन चिंता हरदम सताए रहत बहिन। का करी भैया, हम तो एकदम से ऐसे विपत हमारे तोहू अकेले रहो, हम अकेले रहे, भाई बहिन कितने प्रेम से रहत रहे घरे। हंसी खुशी रहत रहे। हम वही नैहर में पड़ी रही होई, सही रहा। अब इहे देख के बीहे चला के लड़किया बाटे। ना ठीक बा भैया, बहुत मुसीबत बा। ए बहिन, अच्छे घर समझ के बीहे रहे, सोचे रहे अकेले लड़किया बाटे, कायदे से कमाए खियाए और सुखे से रहबू, हमरो टेंशन मुक्त रहे। लेकिन बहिन ई ना जानत रहे, का करबू, नसीब खेल है। कुछ करत धरत ना भैया, पाछा से लाठी लेके हमेशा तननात रहे। अरे सरवा निकम्मा निकल गया का एकदम। चुप रहो। हमरे रहत में तै टेंशन मत ले। तोका कितना पैसा चाहे, चल बैठ पहले यहाँ। कायदे से बैठ। पागल भई बे। झूठे रोवत है। जितना पैसा चाहे तोहई हम देबै ने। पैसवा बिना तो हमेशा दुख देत रहत है। पैसा बिना हरदम दुख देत रहत है, लेकिन हमरे रहत में टेंशन जिन ले। तो पैसा हम खुद लेके आई यही। तू सभे बना हमका कितना मेहनत मजदूरी करे पड़े तो, लेकिन हम पैसा देबै तो तू सभे सही सलामत बना रहा तो हमार तो दुख तोहका सभे देखिन के दूर होइ जात है। तू अगर हंसत रहबा जना हमहू खुशी है। चाहे हमका कर्जे काढ़े के पड़ जाए, लेकिन हम तोहका पैसा ले जरूर देबै। नाही, कर्जा जिन काढ़ा, दुखे में दुख है, उ ना होई चाहे। अरे पागल, उ त कर्जा कहतन कि शौक से नाय काढ़त। जानू, लेकिन तोहका कमी ना होई देब। ला पैसे। अब हमका बताओ, भैया साहब, यहाँ लव स्टोरी चलते बा, अब मरवा में कहे। बल्ली उल्ली देखत है लगाए है। हाँ यार। बल्ली यार, एक तो चरवाहा सारे इतना दुष्ट है हमरे खिया के। हाँ। हाँ। कुल यार, कितनो बढ़िया बढ़िया पेड़ लगाओ भाई पटेल। हाँ, हाँ। कुल चराई नावत हिन यार, मारत हिन, मूड खराब कर देथिन। हाँ। लगाओ बंद कर दिया यही बरे। है यार, इतना बाटे। हाँ, ये सोचे जौन बा होइ जाए, होइ जाए, ओकरे बाद अब पेड़ से लगाओ उगाओ ना पटेल जी, समझे? सही है। हाँ, अब देखा था इतना दिन पुराना काम करके अभी तो बेहाल होइ गया है। भैया, भैया, भैया। का बे? भाभी के प्रेमी आई बा। और पैसा देत का हमारे राज में टेंशन ना मत करा करा। सुने थे अपने काने? अब काने ऊपर आँखी देखे है। देखे, बात सही कहा था ये जो रोज बतलात है। 20,000, 20,000 नोट दे, 20,000 दे पूरा। हाँ। हाँ, का हमरे रहबे, टेंशन मत लेवा करा। देखे? पैसा तो हम भर देबे। यही बात है, जो हम ओकरे पर खिसियाए थे, बात समझते नहीं। ओके सारे के ना बिना मुआया छोड़ब ना हम बैठा सारे। बा। चला देखा पहले, चला अच्छा। आगे भेद हूँ, चल यार, आओ। चल दिखाओ पहले का सही का गलत। चल देख ला घर, हम ना जाबे। हम सारे के। चल देखा यार, का? हाँ, पैसे तोहरे सुखे दुखे काम आए। तोहरे ही सहारा और हमरे रहत में टेंशन जिन लिहो। हमार दिन चला जात बनाई ते जौन बा, जौन मनसेधू बाटे, ये। अरे, अरे मार भैया, अरे, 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 भाई, अरे, मार, मार, कैसे मार, मार। हट जा। अरे, अरे, कमाल है, इतना तेज। अरे राम करिए, ये मारे। क्या है? क्या है? बताओ हमका। उठ, उठ। क्या है? क्या है? क्या है? क्या है नहीं? क्या है बताओ? अरे, अरे सरवा रे, अरे छोड़, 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 अरे सरवा, ई तो हमार सार है, तै का है? हम आन्हर है, तहूँ सरवा आन्हर होके मारे पड़ा है। अब हम देखे रहे का यार? मारा तो तोर छाती नाहीं जुड़ात, तब हम कदार के भाई हमार आन और के पीट के धाई दिया। अब हमके का पता कि तोर भाई आई बा? अरे तू एस बहि गवा है, जब तू हमका ना छोड़त है तो हमरे बहिनी केतना मारत होबे। अरे चुप रहा यार, तू आज हमका पहले आवे चाहे तालाब हमसे मिले चाहे ना। अरे भाई, इतना तू शंका है। बहिन भी है, तो पेचिस पड़े लाग बा। मार, मार, दो चार लाठिया। भाई, बहुत बुरा हो जाए, हमारा भाई के मारे, हम मार देबे से बताए जात है। अब ये जान ले। देखा था सारा बेटा है ना। अब बहनोई है, हमसे कुछ कहत गलत नहीं है। तू आज जौन बा अपने दुआरे शेर भा है। बर्दाश्त करता ही, दूसर के वहाँ अगर हाथ उठाए होत ना, तो हथवा काट ले। अरे भाई, जायद रिश्तेदार है भाई, गलती हुई हमसे। लेकिन भाई। हमरे बहिनिये केतना काहे तू मारत है? भाई, जानत हम गलतफहमी में रहे और सरवा उ मिल गया, उ जो छोटुआ मिले, काहे को का प्रेमी आए बतलात बाटे। अरे, हाँ। उनका ससुर के साखी नहीं फरियात रहा, चिन्हत जानत नहीं रहन का? देश के लतखोर। ए गुलबिया। काम भरा है। ए गुलबिया, हमसे गलती होई गी रे। कुल राड़ी ही सड़त है, दहिजरा। बतावा, इतना हमके गिरा गिरा मारत गया तू। होत बा। चला, पहले मनई कहा छीन ले के बैठे के ना बैठे रे। अब काम देखे रहे का? तोहरा लोई लगी रही का? ओकर का गलती है रे? हमका चिन्हत रहे का उनका? कि हम गवा रहे, देखा ही उनका। जाना कि ना पूछा कि बस पहुँची। तो आके सार आवे का था, पहले हमसे मुलाकात करे मांगत रहा, आए के पला रास मोह के चाहे हम बतलाता है बैठ के। घर ही होबे, अब का जानते तू घूमे चला गया है। हाँ, घर, तू तिलक लेके आवत हो, रोपे मेरे घर में बैठा रहा भाई हम। हरदम तिलक ही देत तो हैं। हाँ, हरदम ना देबत का, एक बार दे के घाई गया का, अब ना देबे? भाई, गलती होई कि हमसे गलती मांगत है भाई। तिलक 14 दाईं ले बिन मुँह फैला, अपने बहिनी केतना दिहे रहे? अरे, हम अपने बहिनी जितना मन के उतना तिलक देबे हम। तोहार कई बार देन सार, एक बार देन गाड़ी मानन, बतावा। नहीं, हाँ। बाबा मुँह लेके 10 दाईं तिलक ही ले ही। दिया लेके हेरे हो, हेरे तबन पाई हमरे दैया है। नगद है ये। हाँ, देख ले, मिलाई ले, देखत है। ए बहनोई, आप हाथ जोड़ के रिक्वेस्ट बाटे, इतना शंका जिन करा करा, हम गरीबी में कैसे बीहे है। भाई चला ठीक बा, आज से हम ऐसन कुछ करे ऊपर शंका ना करब, लेकिन यहू कहते थोड़ा ठीक से रहा करे भाई। हाँ, ठीक से रहे बहनी। आँखी से जब देख लिया तब अब हमका कुछ कहा। चल ठीक बा, तो हाथ जोड़त है। आखिर बताओ, तोहरे भरोसे बीहे ही। हाँ अगर भाई। तू न सुख देबत के दे? भाई गलती होई हमसे, अब ऐसन गलती ना होए। ना ऐसे करे कोई, बताओ, हमार भैया आए हैं, हम चली जाबे। नहीं, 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 मत जे, मत जे, मत जे गुलबिया, मत जे। ए बे, शांत रहा, हिल मिल के रह जा। हाँ। हम चीन्ह नहीं पाए। सर, मार लाते मुक्का मार था, मार, हम मारे, मारे तो हम मारे। रिश्तेदार गलती होई गई। होई गई। अरे भैया, मार सारे गलती। हम पहचानत नहीं रहे। जाने, झगड़ा मत लगवाओ, जा, केहू परिवार हम पहचानत नहीं रहे भैया। चल, जा, ए, अच्छा, खाना पीना इनका खिया पिया, ना, खाना पीना हम ना खा, बहनी, हम चल भैया, जा। नहीं, हम रहबै ने। अघवाई तो दिहन वैसन का घर में जे काम बा। बहनी है, हम चलते ही घरे अब। जा, जा, भाई, भैया। जा, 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 भाई, पा लगी। खुश रहा। और कायदे से हिल मिल के रहा, केहू बहकाए में आवो मत करा। कायदे से बड़ बुजुर्ग हाँ, अरे, एकदम हमने हो लेते। जा भाई, खुश रहा, खुश रहा। जा, जा। ऐसे रहत काहे निक ना लागे। अरे, अब बढ़िया से रहा भैया। हाँ, बढ़िया से रहा, जा, हिल मिल के रहा। बिल्कुल, बिल्कुल भैया। तो चलते ही बहिनी है। जा। जा भैया। जा भैया। चलते ही, राम जा, राम। बाय। बहुत अघा चुके हैं, अगर अब करबा ना, तो छुट्टी छुट्टा कराए। भगवान हो, अबे तक आए नाई। पता न बेचारू कैसे वो बाटे, कैसे हमार बिट्टी बाटिन है। बड़ा शंका मनई किए कह दिए बात न हमार बिट्टी। का अब जानकी किस मोहरवा की यहाँ बैठी है हो? अरे राज चुप रहा, बतावा का हाल बा, पहले बिट्टी के कुल बात छोड़ा, जाना हम कब भाई जान अफसोस पड़ी बात। जानकी ओस कौनो कमी बा नाई। हैं। कौनो कमी नाई उनकरे में, जानू। तब का में दिक्कत एक ही बात के बाटे कि शंका बहुत बे। संकोच तुम कहत ना रे, फोन बहुत शंका है, अगर के झूठा कुछ कही दे ना, तो ओकरे शंका बढ़ जाए, यही शंका के वजह से मारत बहिनिया के। कहत ही अब फोन बेचारू हमें लगे लगाए, लेकिन तब बेचारू मार खाइन हो जान ला। अब वहीं गए हैं, तो शंका समूह दो तीन लाठी मार दे, सोचे इसके प्रेम के की हाई बे, बहिनिया के। भगवान हो, इतना शंका और कौनो जाए कही दे, उनकर प्रेम के आके बैठे पैसे दे, तो वह पैसे वो उनसे कन्हैया से मांग के ना लेके गए रहे। हाँ, हाँ। वह देत रहे, हम कहे दुखे सुखे काम आए। उहे पैसवा देत मान ना, गवा बताई दिहेस। कहे का जनी कवन तोहरे कहतन औरतिया के पैसा देत बे, और आज पीछे से मारे ही लाग। अरे भगवान। भगवान, पता न कैसे हमार बिट्टी बेचारे उनके नदी गाड़ू के रहत हिन, दलिद्दर। लेकिन गलती मानेस भैया, अब गलती ऐसे ना होए, अब शंका उंका हम ना करा। अब कायदे से है ना? हाँ, कायदे से। चला ठीक बाटे है। हम कहे हाँ, कायदे से रहा करा। अरे हमरे बहुत टेंशन रहा, चला जना तू हाल चाल लेता। नाहीं, अब सही से रही ही। चला ठीक। समझाए बुझाए दे ही। चला। चला तोहूँ काम कइल, हमहूँ जाई देखी, हाँ, कुछ काम कइ ली। तो नमस्ते प्रणाम दोस्तों, हम हैं आप लोग की प्यारी दुलारी लाडो गुलाबी। इस वीडियो में ये कहानी और ये रोल कैसे लगा, SS देहाती कॉमेडी पे ये वीडियो जा रहा है। इनके वीडियो में हम काम किए हैं, हमारा रोल कैसे अच्छा लगा आप लोग कमेंट करके बताइए। और इस चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए, सब्सक्राइब करिए, शेयर करिए, लाइक करिए, कमेंट करिए, एकदम हिंदुस्तान से पाकिस्तान तक पहुंचा दीजिए आप लोग। नमस्ते दोस्तों, हम हैं जानकी जौनपुरिया और हमारा वीडियो बनाने का ये मकसद था, अगर आप लोग अपनी बहन का फिर बेटी का शादी करें तो अच्छे से घर में देख के जांच पड़ताल तभी शादी करें। तब का। ऐसे घर में ना कर दे कि ताकि वो बेचारे रोज लाठी डंडा मार खाए, एट लास्ट में आपको भी ये भुगतना पड़े। झक्की दई हमारा वीडियो कैसा लगा? हाँ, हमारा वीडियो कैसा लगा आप सब लोग जरूर मतलब बताइए कमेंट में। अब हम कल मिलेंगे आप सबको अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्ते, प्रणाम।